नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता। मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे, oh wow, monkey sleeping, don't disturb। सरकारी स्कूल के बच्चे, कल्लू देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे कसम भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू, देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है, वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। हाँ। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू, देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है, वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता? अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दुइ जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी नहीं दिलाई। अभी था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता? अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे, लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे, लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। हाँ। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता? अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना दुइ जने नाली ताईं लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे, लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। तारा किस्मत दा। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है, वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे, लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या को लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू, देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हैं? डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दुइ जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू, देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा कान ठीक है, वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने का क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना, बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला? करेक्ट, वही। हाँ। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता? अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली मुसीबत में। मैं कभी अपनी दोस्त की तरक्की से नहीं जला। क्यों? क्योंकि उसने जिंदगी में कोई तरक्की की ही नहीं। डॉक्टर साहब। कौन है? मैं मरीज हूँ। देख के लग रहा है, बताओ क्या समस्या है? डॉक्टर साहब, मुझे अपने बॉडी का पूरा चेकअप कराना है। हो जाएगा, कपड़ा उतारो, वहाँ लेट जाओ। हैं? मतलब तुम्हारा काम ठीक है। वहाँ खिड़की है, जाके नीचे कूद जाओ। हट, डॉक्टर साहब, ये मैं नहीं करूँगा। मतलब तुम्हारा दिमाग भी ठीक है। मेरा हाथ देखो, बताओ कितना टाइम हो रहा है? डॉक्टर साहब, आपके पास घड़ी कहाँ है? मतलब तुम्हारा आँख भी ठीक है। यहाँ ऊपर कैसे आया? सीढ़ियों से। मतलब तुम्हारा पैर भी ठीक है। यहाँ क्या लगा हुआ है तुम्हारा? कहाँ कुछ लगा हुआ है? मतलब तुम्हारा हाथ भी ठीक है। चलो, हो गया तुम्हारा बॉडी जांच, निकालो 500। निकालो, निकालो। नेक्स्ट। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दुइ जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। तुम्हारा कोई गर्लफ्रेंड है इस वक्त? नहीं भाई, गर्लफ्रेंड, ज्यादा लड़की को मैं भाव नहीं देता, मेरे पास एक ही है और उसको ही मैं लेके चलेंगे पूरा जिंदगी भर साथ में। ओके भाई। भाई, ये सर्किट, ये 2 अक्टूबर क्या है? ड्राई डे है भाई, स्टॉक लेके रखने हैं क्या? ड्राई डे? काय को? कोई आइडिया नहीं भाई, मैं पता लगा दूंगा, टेंशन क्या लेते हैं? बर्थडे है भाई, 2 अक्टूबर का ना बापू का हैप्पी बर्थडे। किसका बापू? बापू बोले तो महात्मा गांधी। अरे वो नोट वाला। करेक्ट, वही। और क्या मालूम है तेरे को उसके बारे में? भाई, जास्ती नहीं मालूम है, बॉडी बीडी था नहीं उसका, लेकिन डेयरिंग बहुत था। हाँ। भाई, अंग्रेज लोग की वाट लगा दी उसने। क्या? डर के भाग गए सब लोग, अपने को आजादी भी दिलाई। हाँ। आर्मी में था क्या? भाई, यूनिफॉर्म में कभी फोटो देखा नहीं, और नोट के ऊपर खाली क्लोजअप है ना। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। भाई, आजकल तू घर से बाहर नहीं निकलता। अरे भाई, जब भी घर से बाहर निकलता हूँ, भीड़ जमा हो जाती है। अच्छा भाई, तेरी फैन फॉलोइंग इतनी ज्यादा होगी। अरे नहीं भाई, उधारी वाले घेर लेते हैं। भाई, तू अपने दिल की बात किसी से क्यों नहीं कहता है? जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, जेकरा से कही हम दिलवा के बतिया हो, उहे उड़ावेले मजकिया हो, ए हो, उहे उड़ावेले मजकिया हो। दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, दिलवे में रखिह भैया दिलवा के बतिया हो, केहू के सुनैहा न विपतिया हो, ए हो, केहू के सुनैहा न विपतिया हो। अरे खत्म भाई, क्या हुआ? अरे अनिल भाई, लोग प्यार मोहब्बत में पड़ रहे हैं और मैं खाली 3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दुइ जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गांव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000, 2000 यारी से, 1000, 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाई। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000, 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करौबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000-2000 यारी से, 1000-2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली ताई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000-2000 की बात। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? 2-3 महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी जीत जाबे तो लड़ाई झगड़ा होए गाँव देश मा, सुलह समझौता करउबे, पुलिस बलाए के दोनों पक्ष का 1000 2000 यारी से, 1000 2000 यारी से कमाबे। लेकिन जब से प्रधान भइन, गौना वाले कहूँ लड़ाई झगड़ा नाय करत हैं, कौनो कमाई धंधा नाय ना। प्रधान जी, बारिश भया, हो सके हम लड़ाएं। प्रधान, प्रधान, गौना में दू जने नाली तई लड़ गया है। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। होई गा 1000 2000 जुगाड़। दोनों पक्ष का लड़ाओ। प्रधान जी। हाँ? दो तीन महीना से बहुत उदास है, का बात यह है? अरे यार, सोचे रहिन है, प्रधानी